कहा सुखेलाल, कैसा उभा? काहे इतनी देर से काहे बोलावत हा? का बताई भइया, इतनी देर से बोलावत ही, इतनी देर से बोलावत ही, एक जवाब नाय। हम जानी घरा दुअरवा छोड़ के कहूँ भाग गयो, न भौजी निकरी, न तू निकर्यो, का मामिला है? हम सोची सोवत होब्या, तौ सरापत होब्या कि ऐसा निदियो खराब कई दिहिस। बड़ा परेशान भएन। गटई झुराइ के पहिले एक गिलास पानी भौजी से पिवाइ द्या, तब आगे बात करा। अतना ना पियासा होइगा है कि एक मामिला बतावे ताए तुहे शरबत पियइबे। अरे भाई, तू ना मेहनत करा, भौजिन का बोलाए द, काहे एक गिलास पानी नाइन तोहरे घरा, अतना ना जुहात तुहे। बात ई है, पानी ना है, ई मामिला ना है। मामिला कुल मिलाए के ई है कि हम पियाइब ना और तोहरे भौजी के बोलाइब ना। आ तोहार भौजी सरियर के होती, आए गए का ख्याल रखत होती, सब बात समझत होती, तो हम्मे रोना ना रोए के रहा। आज वनही के गलती से हर जगह हम परेशान ही। का कहत ह भइया, भौजी का त दुनिया बखानत है, एक तुहिन उनसे झरसा रहत है। जरूर तोहरे कौनो गलती होए। वह बेचारा तो बड़ी नीक मनई यहाँ। वो तो जतना नीक ही ना, उतना हमार जियरे जानत है, हमार आत्मा वह जानत है। एक तू नीक है, एक तोहार भौजी नीक यहाँ। एक बात बताए दी, हियाँ फालतू बकवास न करा। हम बहुत परेशान हो चुका ही उनसे, इतना परेशान हो चुका ही, इतना परेशान हो चुका ही कि का बताई। वो तो बात तोहार सही है भइया कि जे जेकरे साथे रहत है वही का भोगत है। दूसरे का मेहरारू और आपन लड़िका सबका नीक लागत है। वह बात तो कि दूसरे का मेहरारू और आपन लड़िका संसार का नीक लागिस तो कौनो हम देवता पैदा भई। अब एक बात सुना, इतना परेशान किहे बाटी में हमका, इतना तो शायद केहुए के न किहे होए। अरे कुछ बतउबो करब्या का परेशान किहे यहाँ, कुछ बकरबो करब्या मुँहा से, खाली गबर गबर परेशान पर। अतनी देर से गटई झुरान यहाँ नाय बोल पावत है, कहत है सीधी सीधी बात बताई द्या, चले जाई। अरे का बताई सुखे, बहुत परेशान है। चाहे जवन काम करब्या, जवन उनके लायक होए, जवन उनके ना लायक होए, जौने में उनका बोले के होए, जौने में उनका ना बोले के होए, हर मामले में टपर टपर छलांग लगाए रहिहें, कूद जइहें आए के बीच में। कौनो काम हम अपने मन से ना करे पाइत। गुलाम का जिंदगी होइ गया है बिल्कुल, जैसे कौनो राजा आर्डर करे और उनही कहा माना, वैसे वो अपने मन का चलावत है, अपने मन का करावत है। कौनो काम ऐसा ना है ना जौने मुँह कूदे ना। ई तो मेहररुअन का आदत ही होत है, चाहत ही हमारा कुल जगह चले। भाई, जवन कुछ हम चलावे के कोशिश करीत, वही में आए के कूद परत है। एक बात बताई, एक काम तू कह सकत है, हो सकत है हालात काबू में आ जाए। हर चीज अपनाए चुका ही, हालात काबू से बाहर होइगा है, तब तुहसे कहत ही सुखेलाल। लेकिन एक बात यह है, कहि दे, हो सकत है कि तोहरे उपाय लहि जाए। जैसे तू कुछ चलावे कोशिश करा थ्या, वो हर मामले में आगे आए कूद परा थी। तो हमार कहा माना भइया मोरे, एक बार तू ट्रक चलाए कोशिश करा, हो सकत भौजी ट्रकिए के अगवा कूद परे। आय, ई का कहत हा? ट्रकिए के आगे कूदे के बदिया उ जिए कि मर जाए? भइया लोग आपै बतावें कि जब वह कुछु ये चलावत तो कूदि परत ही, तो एक बार ट्रक चलाए के देखें, हो सकत छुटकारे पाइ जइहें। आपका वीडियो कैसा लगा, कमेंट में बताइए।